बहिनी सब जने ठीक हो आप सब? हम सब ठीक हैं, राम राम। आ जाओ देखा बहिना, अमिया ताजी ताजी अपने पेड़े कई तूरी के लाइन है। आप लोगन के मुंह मा अगर पानी आवत हुए तो सब जने आ जाओ नोनो से खाए। अपने अपने घर से मगर नोन लिहे आयो, हमरे घर मा नोन नहीं पीसा गवा। लइके आओ मिर्ची उर्ची डाल के पिसवाए के, आ खावा हमरे साथे आप लोग बैठ के। अरे बहिनी भैया बाबू हो रे, मजाक काय करी तहन। आ जाओ, आप लोगन का खाए के होए तो आ जाओ, नोन वोन सब मिल जाई हमरे घर मा, सब कुछ होए, आ जाओ। अरे छोटकी मंझली, ए छोटकी मंझली, अरे निखरिया देखो तोरे लिए का लइके आयन हा टूर के। हाँ बहिनी, ई दोनों का दे दिया बा खाए, ई दोनों पिगनेंट है। आजकल बहिनी जनतुए पिगनेंट मइहाँ मना करत है सबका खाए का, तो अपन दोनों का दे दिया बा बैठ के अपन खइहैं। हाँ बहिनी, बहुत खाती अमिया दोनों की दोनों। हमार तो बहिनी दांत गुठलाए लागत ही, हमार तो बहिनी दांत गुठलाए लागत ही। माँ वही खट्टा खट्टा खाए, मगर हमारी दोनों देवरानी अस खाती बहिनी, अस खाती हैं पेट भरी भरी के। कहो खाना ना खाए बहिनी चार दिन, कहो यही का चुचुआरत रही जाए, खाई नून मिर्चा लइके बैठ जाती तो फिर देखा भी निका। अरे मंझली छोटकी, अरे हाँ बड़कई जिज्जी, का है? अरे हाँ बड़कई जिज्जी बताओ। हाँ पंचन के भीतरे से निखरे का बेरिया नहीं आवत है, वतनी देर से घोर लगाए हन, घोराइत है, छोटकी मंझली, छोटकी मंझली, कौनो सुनाई नहीं पड़ता, जैसे कानन में ठेठी दी है। अरे तो का है, कौन इमरजेंसी है, बताओ ना। कहाँ गई छोटका, का करती? छोटका पहुड़ी है। बहुत तुम्हारे पंचन के पहुड़ास लागे, धंधा पारा है। अरे छोटकी, का या बड़कई जिज्जी माँ गोहार लगायो, सोई तरहन सोवाई नहीं देती किंचा भा। काहे वे दोनों की दोनों रात भर सोए के अघानी नहीं न का? अरे बड़कई जिज्जी रात में माँ मच्छर चुचोरी लीन तो हमारे तो नींद नहीं आई। तो हम कहन लाओ अतनी खाना सोई लई। अतनी खाना सोई लिया तो रात में फिर मच्छर चुचोरी है, फिर जगे है पूरी रात, फिर दोपहरी में यहाँ सोई है, इतना करत रही है रोज, तो धंधा परा रहेगा। अब कौन धंधा बड़कई जिज्जी? अब भूसा ढोवा का परा ध्यान नहीं न का? आधे ढोवा का रहे। अरे ढोए लीन जाई जिज्जी, तुम तो और काम, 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 वही में दिमाग खराब करवाए रहतू। अच्छा चलो कौनो बात नहीं, लिया तुम्हारी दुई जन खातिन अम्बिया लाइन नहीं देखो। तुम जौन है कि वही के सलोनीवा के बगिया से आ लियो, दुई जनी अपन खाई लियो, नून वून ला के यहाँ पीस के धर लियो, खाई लियो बैठ के। अरे वाह बड़कई जिज्जी, अरे मुँह मा पानी आवत पानी। अरे ला बड़कई जिज्जी, हमार तो बहुत खाए का मन रहा मगर मिलत कहाँ रहे। ई खातिन तो, ई खातिन ले आए, हम कहन अपन दुई जनी खा लियो मन भरी के। हाँ बड़कई जिज्जी, चलो मंझले जिज्जी बैठ के खावा जाए। देखे बहिनी कतना खुश होई गई दोनों गलगली। ए बड़कई जिज्जी, हम पंचे अम्बिया खाई ना, तो तुम हमका एक ठे गौनई सुनाई दिया। देखे कतनी फ्री फंड का हमका मिली है, जैसे लागत इन्हन खातिन हम जौन है बैठी है ना। अब अम्बिया तूरी के लाइन, अब इनका गौनई सुनाई तो इनके मुंह में अम्बिया ठुसवाई। हाँ? अच्छा चलो सुनाई था। मोबाइल बिना मनवा ना लागे राजा, मोबाइल बिना मनवा, मोबाइल बिना मनवा ना लागे राजा, ना लागे राजा हो, ना लागे राजा, मोबाइल बिना मनवा ना लागे राजा, ना लागे राजा हो, ना लागे राजा, मोबाइल बिना मनवा ना लागे राजा। सासू का बिंदिया ननद का नथिया, सासू का बिंदिया ननद का नथिया, हमरे लिए हरवा लई अइहो राजा, हमरे लिए हरवा लई अइहो राजा, हमरे लिए हरवा लई अइहो राजा। मोबाइल बिना मनवा ना लागै राजा, मोबाइल बिना मनवा ना लागै राजा। अरे बहिनी हो रे, अरे मटकाना तो गावे बजावे में जुटी, इनके कुम्हड़वा चोराई लई बढ़िया, तूर तूर के अपने वह पार बहाई दई। हाँ बढ़िया कुम्हड़ा का सब्जी बहिनी आ पूड़ी बनावे में जौनो मस्त लागत खाए में के पूछो ना। आप लोग बतायो ना। सासू का धोती ननद का साड़ी, सासू का धोती ननद का साड़ी, हमरे लिए लहंगा लई अइहो राजा, हमरे लिए लहंगा लई अइहो राजा, हमरे लिए लहंगा लई अइहो राजा। गए रहा मटकना, गए रहा, ऐसे हम काम बनाए लई था अपन। हाँ बहिनी, हम तो सारी कुम्हड़वा तूर डारेन, बैठा मोटकनौ गावे। आप लोग का लइ जाए क होत एक ठे बचा लइ जावे। यह पार कर दे बहिनी, त जाई घर का बढ़िया बनाई जाए पूड़ी आ साग, बढ़िया धरी धरी खाबे। हाँ, पाँच छह ठई, सात ठई रहे बहिनी, कई दिन चलिहैं कुम्हड़वा। अब सागो सब्जी हमका खरीदे का न परी। हाँ? ओप, ओप, अरे हत्ता जानो बड़ा भारी, बड़ा जड़ से लाग है, तो टूटता ही नहीं ना। ओप, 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 अरे हत्ता बड़ा भारी, बड़ा जड़ से मजबूत हो, सबसे बड़का कुम्हड़ा यह ला रहा, आ तो टूटता ही नहीं ना। ओप, ओप, ये तो टूटता ही नहीं ना बहिनी, बहुत मजबूत लाग है। अरे मोरी मैया, ई कुम्हड़वा अपनिया आपा कसक टूरी के गिरी गवा रे। अरे बाप रे बाप, अब तो गए ना काम से। अरे बड़काई जिज्जी, भी देखा चटकीला जुटी है। अरे बड़काई जिज्जी, यक्कौ कुम्हड़ा नहीं बचे बड़काई जिज्जी, छह सात ठैया लागी रहे सब, सब ये भतार काटी टूरी डारिसि, अपनिया घरे पहुँचाई दिहिसि सब। ए चटकीला, उतारी का भतार काटी का यहाँ नीचे, लेके आ पकड़ के छोटकी मंझली का बतावा जाए अच्छे से, आज कूट डारा जाए अच्छे से। पाँच छह सात ठे कुम्हड़ा लगाए रहन कि हम पंचे, अतना लंबी फैमिली हमारी, रोज रोज थोड़ा थोड़ा बनौबे खाबे। ए भतार काटी सबका सब टूरी के रखी दिहिसि। उतारी का नीचे, नीचे बोला, बोला छोटकी मंझली पकड़ के लाई का। अरे बाप रे बाप, भाग ले जल्दी। ए, जय श्री राम। हाँ? ला ई का नीचे उतार के ला, ला के काड़ा जाए अच्छे से, आज कुटाई कर दीन जाए। का चाहे जत्ता समझा, चाहे जत्ता समझा न कबाई, ठीक है? इनके समझ में नहीं आवत कि चोरी चकारी करे गलत बात है। अरे नहीं मोटकना, छोड़ दी, आज के बाद ना करबे चोरी चकारी, आज के बाद ना करबे, कसम खाई थे, कसम तुम्हारी कसम खाई थे। देखे का भतार काटी के हमारी कसम खाए आई। एका नीचे उतार, नीचे उतार, छोटकी हम कहती का बहन बतावा जा अच्छे से। चलो, चलो नीचे चलो, चलो ये लग गए, उतारे का मंझले जीजी, एका कूदा नीचे, एका हाथ पैर गोड़ टूट डारा जाए तो समझ में आ जाए। अरे नहीं छोटकी मंझली, छोड़ी देवे, छोड़ी दे, अब दोबारा कब्बो चोरी न करबे। जतने कुम्हड़वा टूट टूट धरियन सब लइ लेवे, सब लइ ले। अरे हमरे बिरवन का नकसान त करबे भाई, वही का भरपाई को भरी, ओका त सजा मिलबे करी। कुम्हड़वा त हम लइ लेबे तुमसे पाँच छह सात ठैया, जौन टूट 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 सब बहाई दिहे वैसी वह पार का, वो तो हम लइ लेबे। लेकिन जौन ये नकसान करियो हमार, जौन जतना नकसान करियो वह को भरी, एका भरपाई को करी, पहले ई बताओ हमका। चला एका नीचे लेके चला मंझले जीजी। बता, करिए बता, हमार पंचन का नकसान आज के बाद ही बता। कहाँ खेते, कहाँ मेड़े, कहाँ घर हम फांद आई यह। यह न का बैठी कब्बो न सुधरी, चाहे जतना ये का कूटा काड़ा। अरे बड़काई जीजी, वही दिन की तरह का बजाई दियो, का बजाई दियो अच्छे से का। ढोलक की तरह डम डमाडम, डम डमाडम, डम डमाडम। हाँ? ए, रह दे मोटका जीजी, रह दे, हमका छोड़ दियो, हम ना करबे आज के बाद नसकान। ए,